इन हसीनों के लंबे घने जो बाल होते हैं, इन हसीनों के लंबे घने जो बाल होते हैं, ये मर्दों को फंसाने के जाल होते हैं। ना जाने कितनों का खून पिया होगा इन हसीनों ने, तभी तो इनके होठों के रंग लाल होते हैं। यही करत हो तू दिन भर, बस। अरे का भय महारानी? आटा लेके आए रहा तू, बतावा पूरा के पूरा रोटिये जर जात है। अच्छा, अगर रोटी जर जात है, ओमा आटा का गलती है? नाच ना आवे तो अंगनवा टेढ़, वही वाली हाल है इनकर। बहुत ज्यादा आत है ई धरती पर। माने हम झूठ बोली थे का? अरे नाही झिनकू की अम्मा, अरे तू नाराज ना हो, हम तो दुकान वाले के कही थे। तब तो ठीक है, कोनो बात नाही है। ए झिनकू की अम्मा, एक काम करा, तू जाके बढ़िया से आराम करा, हम जाके बताए थे उनका ससुरऊ कह के। हम जाई थे और एकरे बदले में दूसर आटा लेके आई थे। अरे धन्य हो प्रभु, हमरे मोटकिए नाही, बहुत जने ऐसे ही होत हैं। आपन गलती माने के केहू राजी नाही होत हैं। जाई भैया, आटा लेते आई, के जाए बवाल करे। केहू आवत होए, यहीं से बैठ के निकल जाब। अब के जाए पैदल चौराहे पर? अब के आपन साइकिल निकाले, पता लगा कुछ खराब होइ जाए, तो वहू बनवावा जाए के 25-50 रुपया द। ऐसी बढ़िया दूसरे के साइकिल पे बैठ के चला, आराम से पहुँच जा चौराहे पर। अरे बगल होइया रे। अरे बगल ना होबे रे। बहुत बड़े चूतिया हो तुम। तोहसे तो कम। बोलने का ढंग नहीं है तुम्हें। तोहसे तो कम। जरा से भी सहूर नहीं है तुम्हें। या देखा, इनके सहूर तमीज तो तोहरे पास नाही है, चला है हमका सिखावे। माने हमका सहूर सिखाओगे कि क्या कमी है हमारे सहूर में? हट जा रे, ई कौन भाषा है तोहार, ई कौन सहूर है तोहार? माने एक आदमी रहत है, कायदे से बोलत है, "अरे भैया तनिक साइड हट जाओ, हम साइकिल लेके आ रहे हैं।" अब तोहार ई कौन सहूर है कि हट जा रे? न बगल होबे रे, ई कौन भाषा है तोहार? ऐसन बात है, हमार नाव है बनवारी, और बनवारी कबो केहू को उधार नाही रखत है। देखो, बहुत कायदे में बात करो, अभी तुम हमें नहीं जानते हो। बहुत कायदे में बात कर रहे हैं, तभी अभी तुम रोड पे हो, वरना तुम रोड के नीचे होते। हमें लगता है कि तुम्हें अपनी जान प्यारी नहीं है। धनुष बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो आग क्या बुझे जिसे रोशन खुदा करे। तोहरे जैसे तो 90 आए और 90 गए, केहू कुछ ना उखाड़ पाइस बनवारी का। हमें तुम जानते नहीं हो। हमें तो तुम नहीं जानते हो। ये दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी तुम्हें। सस्ती चीजों का शौक भी नहीं है हमें। अब बहुत ज्यादा बोल रहे हो तुम। हमारे बाप ने हमें शेर की तरह पाला है, तभी ललकार रहा हूँ तुम्हें। लगता है अब तुम ऐसे नहीं मानोगे। अरे बिल्कुल नहीं मानेंगे, जाओ जो उखाड़ना हो जाके उखाड़ लियो। पटकेंगे ना यहीं पे, संभल जाओगे। मारूंगा 20 फैट और गिनूंगा पाँच। तोहका गिनती नाही आवत है का? नाही, ताकि और लतिया सके तुमको। रुक जाओ, बता रहे हैं तुम्हें। बनवारी जितना देखे में कमजोर लागत है, उतना है नाही। तोहें तो ऐसन फैट मारब, बैसाख तक तोहरे चक्कर आई, हेरत तोहें डॉक्टर न मिलिहैं। हमारा तो बात कम और हाथ ज्यादा चलता है। हमारा तो हाथ कम और लात ज्यादा चलता है। आज तो किता तुम रहोगे, किता हम। तुम जितना हल्के में ले रहे हो, उतना हल्का हूँ नहीं मैं। हमें तो लगता है तुम उससे भी ज्यादा हो। तुम तो पंगा बहुत गलत आदमी से ले लियो हो। अरे तो सीधा सीधा बोल दियो ना कि तुम गलत हो। बनवारी तो न कभो गलत करे और न गलत सहे।